मारा गुद्दन, ए, मारा। आराम से, मारा। तोड़ देबे एकदम से। न करबे शादी रे? तू छोड़, तू न करबे शादी? एकदम से तुम पागल ही हो क्या? तुम्हारे लिए ना ग्राम सेवक के साथ शादी करवाऊंगी। ला प्रधान। खोज के रखी हूँ मैं, टेंशन मत लो। एकदम से हाँ। मार के चेयर दे सारी की। हैं? करोगे कि नहीं शादी? अब देखा प्रधान, हम एकर बाप है ना, बताई ना सकित कैसे समाज, कैसे लेस, कैसे देस, कैसे लड़के आवाज, कैसे ना, हम कुछ समझ सकित है। पकड़े रहो सारे की। मिलत होई सा, मिलत होई, मिलत होई सा। रोज साल भर में एक साल से हमने मजा मारे, बियाह कैले भाई, इंटरेस्ट पहले से खत्म हो गया। हमने के वैवाहिक जीवन सही न चले, तू दूसरे से बियाह कैले, हम दूसरे से बियाह कैले। तब तक पकड़े हमसे प्यार के झांसा में फंसाया, बियाह न करबा त। काहे बुलावत है मिले खातिर? देखा, 2 घंटा से आइके हम अगोरत है, अपना पता नहीं कहाँ बाटे अबहीं। आइके पहले 2 घंटा अगोरा, तब जाइके अइहीं। और सरवा अकेले बहुत डर लागत है। जब तक आइ नाहीं रहत, बहुत डर लागत। जब आइ जात है, तब फोन लगाई, पहले तुरंत आवे। हेलो। हेलो। हाँ। अरे रानी, कहाँ बाटू? हम बतावा, 2 घंटा से अड्डा पर अगोरत है। आवत है ना, थोड़ा काम करे लाग रहे हैं और बाबू घरे बाटन। अच्छा, ये बतावा, कहाँ बाटा? अरे, कहाँ बाटा? जहाँ रोज मिली, वहीं बाटी, और कहाँ बाटी? ठीक बाटे, 5 मिनट रुका, हम आई गए। 5 मिनट ना, तू तुरंत आवा, हम 2 घंटा से अगोरत है, हमरे जौन है वही, मतलब, रही ना जितना जल्दी आवा रानी। ठीक बाटे, आवत है, रुका। हाँ, तुरंत, तुरंत आवा। ठीक बा। पता नहीं काहे, जब तक आए ना रहा, तब तक डर लागत सरवा एकदम। अब आए के बाद कुल डर खत्म हो जात है। का रे यार भनुआ। हाँ यार। हमने के जिंदगी में का हवे, न हमने के शादी बियाह होत ह, न एको मालय पटत है। हमने से बेकार बेकार लइका सारे पटाए पटाए बतावा मजा लेत हैं। उहे तो यार हमरो टेंशन बाटे यार। ई क्या थे तेरे हमरे मुँह पर लग? कुछ तो लगा ना हो बे। बस सारे, नहीं तो कुछ लगा ना, देखा उल्लू है, पागल है हम। मतलब? मतलब यार बता रहे, हम इतनी टाप टाप माल पटावे कोशिश करी, कुल भाग जाते, कोई पटत ना है। बताओ, इतना खूबसूरत है हम। ओहो, तू खूबसूरत है सरऊ, नहीं तो तोसे खूबसूरत त हम है, हम मत देख के कुल उतनी दूर से भाग जातीन और तोसे पटी है। हाँ, सरऊ नहीं ते। ई का हो रे? का रे? इतना दुपहरिया में ते कहाँ भागी जाते? हम चाहे दुपहरिया में जाए, चाहे जैसे, ते के होते बोले वाला हम्मे? आराम से बोल, आराम से, नहीं तो भाई जंगलवा में ना खोबिया दे, ठंडाई जाबी। तनी अपने औकात में रहो। औकात में तो बाई, ई कहत है हमसे प्यार कर लेती कहने, बहुत खुश राखत तै की। हाँ, तो ये अपन सकलवा देखे बाटे, छोड़ मैं। ए, सुने जो, प्यार कैले जवन कहबी तवन करब, एकदम तैके खुश राखब। ते छोड़ दे, हिम तोर भलाई बनाए, बहुत बुरा हो जाए। हट इसे। एक बात बा भनुआ। हाँ? घुरउआ के बिटिया बड़ी खतरनाक माल हवे। एकदम कटीली है यार, लेकिन एक बात है। का बे? मीन दुपहरियो में कहाँ जाती? अरे हाँ यार, तै सही कहत है। कुछ तो गड़बड़ बा। ई दुपहरिया में कहाँ जात हउए? एक काम करते कहे ने, चल चली देख जाए, अगर कउनो दिक्कत होए त ई जान ले भयवा, पकड़े के बात पहिले हमने कही जाए, करे बाद उन्हें करा देवा जाए, हाँ। हल्ला कह देवा जाए बाद में सारी की। हाँ, पहले चला अपन काम बना ली। चलते। जय डीह बाबा, जय डीह बाबा की, दोहाई देवी माई की, यहाँ कौनो भूत ऊत ना आवे, दोहाई डीह बाबा, जय डीह बाबा, जय। भगवान जाने रानी, जब तक तू आई नहीं रहतू ना, तब तक हमार गांड फाटत रहत। पता ना काहे कि हमें बहुत डर लागत है। और तोहरे आए के बाद ना कुल डर खत्म हो जात है। हाँ, और हम कैसे कैसे आए, हम वही जानते हैं। तू चाहे जैसे जैसे आवा करा, लेकिन जौन दिन हम टाइम दे रहे ना, वो दिन तुरंत आवा करा तत्काल, बल्कि तू हमरे पहुँचे से पहिले यहाँ पहुँच जावा करा। हाँ। बाबू रहन ही नाते से लेट होइ गए। बाबू का अपने आड़ा माड़ा पढ़ा के निकल आवा करा, तू यहाँ पहिले आ जाबू, ज्यादा बढ़िया रहे, हम बाद में आवा करब ने। हाँ, ठीक है, पहिले आ जावा करब ना। अरे हमार रानी, कब से हम इंतजार करत रहे, भगवान जाने, धुकुर धुकुर हमार जियरा करत रहा, कतौ कुछ खर्र से नहीं करेंगे। हाँ। तब हम मुँहा के लगा हमार जियरा आ जात रहा, तब देखी जौन हो गई तो कीड़ा मकोड़ा रहे। ए हो, इतना डरपोक है या? हाँ, ना, ना, डरपोक थोड़ी है ये, मतलब जौनो जैसे कुछ, हाँ, जैसे कुछ खर्र खुर्र करे ना, अब अगर कीड़ा आई है, तो चाप देता, तब जौन हो गई देखी थे। हम तो केथो से ना डराई थे। हाँ, डरपोक थोड़ी है हम डरपोक जी, डरपोक ना है, खाली वही कुल के नाते जो ना थोड़ा से डराई थे भाई। देखा, तोहे हम फिर कहत हई, अब लेट जिन करो, जौन दिन टाइम रहे ना, ओ दिन तुरंत ही आवा करा। ठीक बात है। ठीक बा ना? हाँ। अरे हमार रानी, हाँ। परफ्यूम मार के आऊ का? नहीं। हैं? परफ्यूम का करे मारब, जंगले में आवत है ना। क्रीम लगाए हो का? हाँ। तबे महकते हो। फेयर एंड लवली लगाए है ना। Fair and lovely? हाँ। रिकॉर्डिंग चालू कर, रिकॉर्डिंग जल्दी कर। I love you हमार रानी। I love you too. भगवान जाने। का? हम तोसे इतना प्यार करी थे ना, इतना प्यार करी थे, ई दुनिया में उतना प्यार केहू केहू से करते ही नहीं होए। सही में? हाँ, तोसे हम बहुत प्यार करी थे। हम तो ऐसी करी थे। अरे हमार रानी, भगवान जाने, एक दिन ऐसा आए ना कि हम तोहे लेके भाग चलब और हमने आपन जौन हो अलग, हाँ, लेके भाग चलब, फिर जौन हो घुमाए टहराए के फिर घरे छोड़ देबे। वो काहे के? हाँ, मतलब जैसे घूमे टहरे ले चलब, मेला वेला दिखाए ले आई, फिर घरे छोड़ देबे। मतलब हमसे बियाह न करबा का? हाँ, हाँ, करब ना, बियाह करबे करब, काहे ना करब? हाँ, तब का? और बतावा करेजा। और ठीक बाटे। तेरे चेहरे में वो जादू है, तेरे चेहरे में वो जादू है, बिन डोर खिंचा आता हूँ। जाना होता है और कहीं, तेरी ओर चला आता हूँ, तेरी ओर। गाना जिन गावा, जौने बिदा बोलाए बाटा, ऊ करा। नहीं तो ई गुफा थोड़ी ना बाटे, जंगल बाटे। अगर कौनो देख लेन आगे पीछे से ना, फिर हो जाए बवाल। करेजा, इहे जान ले, जौने जगह है ने, इहाँ आ सकत हैं तो खाली भूत। हाँ। भूत मनई है नहीं। जब हमार इतना, मतलब जब हमें थोड़ा थोड़ा डर लागत है, तो दूसर कैसे केहू आए? हम इतना बहादुर आदमी है, इहाँ केहू अइबे न करे, टेंशन नहीं लेते। हाँ, तब ठीक है। इतना दिन से इहाँ मिले थे, केहू आए कबहूँ? नहीं। तो आज अब केहू नहीं आए। हाँ, तब ठीक है। अरे हमार करेजा, शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी। आज चुम्मा कुछ अलग तरीका से लेबै। ठीक बाटे। ठीक बा ना? शुरू हो रही है प्रेम कहानी। चुम्मा लेत हो यार। काम कर, चल चल, नहीं तब आगे काम हो जाए। भगवान जाने करेजा, एकदम मजा आई। शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू। बना रहो, बना रहो, बना रहो, बना रहो। का रे? ई का होता? देख ला पंचाव। हलिया, हलिया। देख ला पंचाव। आग बगीचा में काला कांडी करत हईन। देख ला। बस कर, बंद कर दे, बंद कर दे। ए, छोड़ सारे मोबाइल। ए, मोबाइल लेके बैठ रे। का हो? मुहवा खोला, तोहे चीन्हत है हमने। मुहवा खोला ए, आपन। ई क्या हो रे? का हो रे? ई का मतलब यार, तू भाग, भाग, तू भाग, भाग। अरे, ए! शांत रहा, ऐसे भाग जइहे का? भाग, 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 भाग। पहले हम ए, अब आए लगा मारे, मारे, सरऊ भाई, मुंह कर दे, बताई देत है। अब हाँ, सरऊ दू दू मिला ही मार के गिरा देब तोहे। का हो? भाग जा, भाग जा, भाग जा, भाग जा। पहले ही बतावा। तोहे जब कहत रहे प्रेम से कि हमने के देई ना बा, तो बड़ी भाव खात रहू ना? हाँ? यहाँ का करत हऊ? ए, एक बात बताई? छोड़ देगा। भाग जा, जा यहाँ से। नहीं तो का करबी? नहीं तो हमारे यहाँ, हमार कुल दोस्त जो ना भूत प्रेत हैं, चपवाई दे भाई। दोस्त। फटाक से बताई देते, जल्दी भाग जा। एक काम कर, घुरहुआ के फोन लगाओ ते। घुरहुआ के फोन लगाओ, आज बुलाए के ओके दिखाई कि ले, बहुत बोलत रहे हमने के ने, देख ला अपने बिटिया के। ए भैया, नहीं, नहीं, हाथ जोड़ के, हाथ जोड़े थे, फोन नहीं लगा, भैया, काट बे। ना, ना, ना। भैया कहेस रहा है, अब सैया कहबू तब काम होए। अब एक काम करा, हमने के दा, तब तो छोड़ब हमने। नहीं, गलत काम हो यार, केहू मालिक साथे जो ना, ये बहुत बड़ी नाइंसाफी है हुए। गलत काम बतावत है सरऊ, अपने लिया कि यहाँ चौंकत चाकत हो, गलत ना हो। तो मतलब अब हाँ, हम प्यार करी थे ना, हम पटाए हैं। अरे, सारे पागल हो गए हैं का? बकवास करबे, काम करबे। तहूँ फंसबा। पहले रुक, पहले सुन हमार बात। तैके हमने एकदम आराम से छोड़ा देबे, बस खाली हमने के देवा देबे। हाँ, का? हाँ, सही कहते हैं। जवन लेत रहे। हम कुछ ना लेत रहे, हम तो खाली बतियावत रहे, तब तहूँ बतिया ले निकल। हम कुछ करते ना रहे। हमने लेबे। हाँ, ले। ना देबे। का लेबे? हम कुछ ना करत रहे। गरमाबा बैठे। तुरंते ही लागे घुरऊ हम फोन लगाई। देखा, तू कितना चिरौरी कई नावा, लेकिन भैंस हम 65,000 नीचे देब ने। दइ नावा घुरऊ, काहे कितना चिरौरी करावत है? नहीं यार, पागल है का? 65,000 नीचे भैंस न देब जाने। नहीं चली, हम 30,000 भैंस दे दी। फोन के करावत हो? हेलो, हाँ। हाँ, हाँ, हाँ। ते कौन बोलत है रे? कौन बोलत है? बोल। गए, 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 भैंस पानी में। हाँ। का भा गुरु? जौन हम बात के तू सुने नाहीं का भाई? नहीं। बहुत सही बना सुने सार। हाँ। ऐसा ना हुए, हमरे बहुत कुल्ला लागे, बहुत तेज है ना, इतना तेज भागा बगैचा कुल अपने, मान ला हमार बाथरूम भर चुकी बा, भागा बहुत जल्द जाते। हाँ, ठीक, ठीक है, बाद में जा। कुल बता देबा, ये आवत है ना। हाँ। अब हाँ, तोहाँ से एक बताइए, बहुत भाव खात रहू ना, कहे पड़ियत हमें मुँह दिखावत हूँ, हमार मुँह कैसन बा? अब हाँ? ये आए कि हाँ, ए, ए, टपा टप करत है। समझा कर भैया, तो तोरहन के जो ना, मतलब, तो न पटाई लिया, हमार माल बाटे ने। अब कुछ ना हो सके, तब बुला दे भाई ने। अब बुला दे भाई। अब चपाबा तहूँ सरऊ, तोहे कहे देवा देत, ना मानत रहे ने। अब चपाबा। कहाँ जात है? बैठा यहीं, यहीं बैठा। पकड़े रहो रे। पकड़े, तो कहाँ जाई? मतलब पकड़ लिया, जबरदस्ती करबे? और का जबरदस्ती करबे करब? ना, रिकॉर्ड हो गया। सरऊ बतावा, हमने के बियाह शादी ना होता और तू जंगले में बोलाए बोलाए एकदम मारत है, एकदम गर्दा मचाए दे बा। मांगत ही दो तो ना है। देखा, अब हमने के छोड़ी भाग जात जाए। हमने यहाँ कहिए से मिली थे और यहाँ बहुत भूत बैताल हैं, हमने के दोस्त होई हैं। अब हम बोलाए देब ना, देख चाप देही तो दोनों जने के। देख साल नहीं थे, भूत बैताल, ससुर कहे नहीं थे। तो हम बिना भूत बैताल ना हन, हमने बिना भूत बैताल हन। ले चले, बाहर ले चल। एक काम कर, हाँ। गुरऊ के बोलाए, रस्तवे में आवत हन, त भंगदड़वा सारे के पकड़, हम त न पकड़ के ले चलबे करे। ए! पूरा नाक कटाए दे भाई ने। चल ले। ए, छोड़, हट, छोड़ो, छोड़। छोड़ो, छोड़ो। चांद ज्यादा छपटिया दिन चला। सबूत के साथ पकड़ाना। ले चल। का कहे छोड़ दिए? ए, ए, तोहरी अब आ गरियाई बच्ची बताई देत हई। कहा थे बच्ची छोड़ दिया, जनता ना आवे हमें, छोड़ दे। जितना तू पावर स्टार है, कुल पता बा। छोड़ हम ना, चल। लिया रे, लिया। अरे, छोड़, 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 सारे, छोड़, छोड़, छोड़ रे, छोड़, ए! छोड़। हम्मे गोर्राबा तब हम रहू चालू कर देब सरऊ। ऊ मार मारब, ऊ मार मारब, वहाँ आँखी से लाल पियर दिखाए लागे, बताई देत हई। ए! अरे, छोड़ दी है। हमें मरबे तैं? गोर्राबे? हाँ, गोर्राब। गोर्राबे? हाँ। हैं? हाँ। बताई? का करबे तैं? बताई? का करबे? बताई दे। अब है तनी मरान मारा, सुधर जाबा सरऊ। पकड़े हई। रुका, बतावत है। तहार जोधाई तोहरे गाड़ी में डालब भाई, टेंशन जिन ले। तोहार जोधाई तोहरे गाड़ी में डाली थे। हेलो, हाँ भाई, बंदे लोग के लेके तई ते जो आओ जंगल में ते। अरे यार, पकड़ा यही लमंडा लोग पकड़ ले हम, जल्दी से जो ना बंदन के लेके आओ और सामान भी लेके आओ, जल्दी से आओ। ओहो, ट्रेंड खतम होइ गया। भाई, जल्दी आ, जल्दी आ। फोन रख दे, ट्रेंड खतम, अब केउ ना आवे वाला हुए। बंदा लोग बुलावत था। चपाबा अब तू। चपाबा? हाँ। ए, चपाबा ना भाई। काम कर सारे, पहले सुन हमार बात। अब हाथ ठंडा हो जाबे। अरे। बात है, छोड़ दे भाई, मारा चालू कर दे, बताई देत है। पहले इतना सुन, तू ए, रुक जा एक मिनट। बात सुन पहले हमार। हाँ। जवन वीडियो बना है ना, हाँ। ओके इंस्टाग्राम पे छोड़। एके पकड़। ओके छोड़। ना, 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 ना। अरे, तो उधर चल, उधर चल। और एक काम कर। हाँ। ओके छोड़े के बाद में पहले एक वीडियो और बनाओ। एके मारा थी, वो छोड़ सारे की। अरे, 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 का हुआ? अरे, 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 अरे। अरे, हट। बंदा बोलावत करो। चल, हो गया। बंदा बोलावत है। कहा था बच्ची छोड़ दी है, कहा था छोड़ दी है। हम, राबा तू, हाँ? राबा। बनाई रे। हाँ, बनात रहो। राबे सारे, पकड़ा, पकड़ा में को राबे। हाँ? एकदम मार सारे के। रहा। नहीं तब हाँ तो है सरो हम अच्छे से बताए एकदम। मोर भैया। बस कर बे, हुक चढ़ाओ। मोर भैया, तार गोड़ धरत है, छोड़ दा मैं। हमें छोड़ दे भैया। इनकरे साथे तोहार जवन मन करे तवन कइले, लेकिन हमें छोड़। ओहो, अबहीं त आ गया औकात पे ना, अबहीं कइ ले। अगवाई कहत रहे हमने करवा दे, छोड़ दे, तब बच जाबे। कैसे कइले बा, कैसे कइले बा? अब फोन लगा है ना, अब हाँ बताइया कैसे कइले बा। और तू कैसे कह दी है? प्यार करे बाटे दोनों जने और दोनों जने झेलब। मोर भैया हमें छोड़ दे। ए भैया, ये काम है ना, काम तो जौन फाइनल करत तबे होई। मोर भैया। करे सारे, इतनी बड़ी हिम्मत, इतनी बड़ी हिम्मत, इतनी बड़ी हिम्मत तोर भोसड़ी। बोल, बोल सारे करे, ई बताओ तो साके, सारे हमरे बेटे काहे के छेड़े थे, बताओ काहे छेड़े? अब हाँ चापम ना बैठ गया, अब हाँ गच्चे, समझा? ए, यहाँ तोहार बिटिया एकरे साथे पकड़ान, तू हमने के मारा था, अब हाँ चापम ठंडा ही अब। बोला तो ना है, तेकरे मतलब तू एकदम चापे है। का रे? तोर इतनी बड़ी हिम्मत सारे, घुरहू बिटिया के पटाक ठोकत है। करे घुरहू बिटिया जंगलम सारे बोला जंगलम ठोकबे के। चाचा गलत समझा था। अरे भाई, अरे भैया, अरे पापा। ए, चाचा, हमें छोड़ दे। कसम खाए खाते दोबारा कबो तोरे बिटिया के बुलाई ना, हमारी भाई। अब तक को सारे तोर जान लेब जान। तई के फाड़ देब। अरे हे राजू, हे। तई के जिंदा ईमान नहीं बा। पुक पुक करे हो, अरे सारे तोर इतनी बड़ी हिम्मत। अरे ओकर गटैया छोड़ा, अब हम मर गया तो हमने हम फंस जाब राजू। करे, कब से के पटाए हतई? आ, कब पटाए हतई, कब से के लिए था, कर बोल। साफ साफ बता दे, हमने छोड़वा दे तई के। हाँ, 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 दे के, दे। तई के हम बोल ना पावत है। इतना बड़ा के ठोकवा भी दे। अरे, ठोकवा भी दे, बोल। करे, बोल। लूट गए, मार गए, खत्म। पहले पूछबा कै साल से लिया का बस सरवा? कै साल से लिया तेरे? ऐसे पूछा, हमार बोली आवत है रे, बोलते काहे रे, तोरी सबरी मैया खाची तैसी मारे रे। हमार बोली ना निकले रे। कैसा ठीक है बोल, कैसा ठीक है? बोलने दे, नहीं, बोल, बोल, कै साल से लिया आवत है? 1 साल से। तू का छे? तू ये हरिया हो, तू काहे नहीं? हाँ, हाँ, पकड़े रहो। 1 साल से लिया ही आवत है, लेकिन जो रहो खाली, 1 साल से सरवा के बाद पूरा सफर चट कई दे होए, पूरा खत्म कई दे होए। लुट गए हम, बर्बाद हो गए, हमारी इज्जत कट गई, कुल खत्म हो गया। हाँ, नहीं, गलत समझे तो 1 साल, 1 साल। 1 साल। हाँ, सही कर। पहले हमार बात सुना। 1 साल, बात सुनी तो। 1 साल से लिया क्या होत है? खाली एक दइया इनके पेट में लड़किया रुका रहा और ऐसे कुछ नहीं मारा है, खाली एक दइया। का करी बाबा? काम करता है। अरे, तो इतनी जवानी कलकलान बाटे, ते दूसरे डंडा हे थे? हाँ? ते एक दाई कहे होते, तई के हम बियाह शादी ना करी, तई के डंडा ना दबाई, ते न लेते। बोल, करे, तो हिम्मत कैसे भाई, तई के जंगल में मिले विधायक से? बोल, कब से बतावा, 1 साल मिला था, 1 साल में कुछ बच्चा कह दे। बाबू ना, ना, हे राजू, हे। यही मारना सारे के। पहले सुना बात। मारना। यही मरबा करबा फैसला मारना है। फोन निकाल रे, फोन निकाल। एक मिनट फोन दे। अब कुछ ना होए, का है? अपना अब कुछ ना होए, समझे? एक बात कान को सुन ले। तई के सारे तेरे में हम करिखा पोतब करिखा। पूरा गांव टारवाइब सारे, चप्पल पहिरवाइब तई के। ए छिनरहवा, छिनरहवा सारे, तोर इतनी बड़ी हिम्मत, मना कर मारे सारे दोन से। पहले हमार बात सुने तो तोहरे बिटिया सबसे ज्यादा दिक्कत होई, जेकर बियाह शादी कतौ रही पाए। चाहे हो चाहे ना हो, लेकिन तै सारे पूरा भी समझ के दे ना, बोल, करे सारे। सरऊ ना चिल्लावा सारे, हम एकर फैसला ना करब, एकर फैसला प्रधान करी, प्रधान। हाँ। प्रधान बोलाइब, प्रधान तोके जवन सजा दे देइहैं, देइहैं। नहीं, ए, लाख खोले। तू सब हमें मारे, लेकिन प्रधान जी बोला, प्रधान बहुत खतरनाक है। लाख खोल रे तोरी माई की। लाख खोल। का भा? आ गया औकात पे? सोचत रहा मजाक करती हमने। हाँ, हेलो, प्रधान। का थी प्रधान, हम लूटि गए। हमार बिटिया जवन, एक छिनरा पकड़ा, छिनरा, छिनरा। बिटिया के नाम ले, हमार बिटिया। एक छिनरा पकड़ा, तोर जंगले में, अपने जंगले में, जंगले में, अपने जंगले में, जल्दी आ, जल्दी आवा। जंगले में ना, घरे लिया चलता राजू। ना, जंगले में फट नहीं आवा। अरे, जंगले में का करे बोला, था वहीं घर। ये जंगले में बोला, पहले एक सारे मारा भी गिराए के, मारे, तकरे महू मारे, उन्हों मारी है। हाँ, जल्दी आ, प्रधान, तू आ, जल्दी आ, जल्दी आवा। हाँ, अपने जंगले में आवा। ए, का मेघना फुलत उतर जात है रे? बोल, का मेघना फुलत उतर जात है? प्रधान जी आवत हैं, अब फैसला करियो नहीं, जाने? प्रधान जी करिहैं, कौन जौन फैसला होए, प्रधान करिहैं। जब हमार फैसला होबे करे, तो पहले इनकर सब एक सार लोग फैसला कइ दे। मारे, मारे, मारे। कैसे मारे रे? अरे? हैं? अरे, अरे, कैसे मारे तेरी मैया को? अरे, हथवा। कैसे मारे रे? कैसे मारे सारे? कैसे मारे सारे तै? कैसे मारे रे? हैं? कैसे मारे रे? कैसे मारे? चापा बसराऊ ने। का रे? कहाँ तो रहे बड़का पावर? ले, ले। सरऊ, का बस खड़ा है, एकर मतलब सरऊ उन्हें मारते हैं। बाबू मारे, उन्हें बाबू के। पालकी पर। क्या कक्का, आपके दिमाग से पैदल हो क्या? ना। कैसे मेरा पैर पकड़ रहे हो? कुर्सी लगाओ जी। अरे प्रधान नहीं, नहीं। अब प्रधान जी आ गए। गिरेगा तो नहीं? नहीं, नहीं, धसे नहीं, धसे नहीं, बालू भले धसे नहीं। बढ़िया से बैठ जाओ। अब बताओ, मैटर क्या है? मैटर ये प्रधान जी, साफ साफ सुना। अरे, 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 तोहरी, अरे, तोहर कार्ड फेंक देब। देखा प्रधान जी, सुना, साफ साफ सुना। ई हमार बिटिया है और ई पता सारा कनी को नफैता सार बाटा। ई हमरे बिटिया के संगे 1 साल संबंध बनावे, बराबर रेलत, बराबर रेलत बा। रेलत, रेलत 1 साल से बगैचा बुलाए, बुलाए तो एक लड़किया पेट टिकाई दे रहा। पल्ले तो नहीं गिरवा दे। अरे, गिरवा ना रे, बस! बस! पागल था रे। सुनाई नहीं दे रहा, क्या बोल रही हो? चुप रहो। पूरा इज्जत चली गई मार माटी में। क्या बोले? फिर से बोलना। अबे ना सुनो का प्रधान तू? फिर से बोलने में तुमको दिक्कत हो रही है? बोलो, बोलो। ये हमार बिटिया, ई पता न कने के बंदा पैसा सार बाटा है, हमरे बिटिया संगे 1 साल से संबंध बनाए बा, रोज बगैचा मिले आवत है, रेल बराबर के, बराबर के दे। 1 साल में के लड़किया पर पलंग गिरवा दे। हम गिरवा ना रहा, खाली रुका रहा, फिर अपने आप सही हो गया, कुछ गिरा। कैसे, कैसे रुका? तब जोरा डाले तब मिला ने, तब दही जमीन सारे, ना जोरा डाले कैसे दही जमीन बताए? तो अब क्या करना चाहिए? प्रधान तू, अब तू सोचा कि का करे के होए, अब तू सोचा। हाँ, क्योंकि मैं इसलिए पूछ रही हूँ ना, क्योंकि मेरे पास सिर्फ दो ऑप्शन है। हाँ। तुम एक वाला चॉइस करोगे कि दूसरा वाला? अरे माई बाप, प्रधान तू हो, तू चॉइस करा, का करे से करे, का ना करे, को लेवे को, मारे को, देवे को, का करे तू बोला। तो पहले सुन लो, पहला ऑप्शन ये है हाँ। कि इन दोनों को काट के मार डालो। हाँ। और दूसरा ये कि इन दोनों का शादी करवा दो। नहीं, नहीं। 5 लाख रुपया बचे हमार, ई लागे। करना क्या चाहते हो, पहला कि दूसरा? ऐसे ना प्रधान जी, जब तू कही दे ना, बियाह कराई दे, जब ये बराबर लेके एकदम साफ कही दे, मतलब ये नहीं हो गई। ना, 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 हो गया ना, ना, नहीं। अब तू, हाँ। अब बियाह शादी हम कुछ नहीं करब ना। ये दहिया के बहुत मजा आवत रहा। अब बियाह करब ना तू। ना, बियाह शादी ना करब, नहीं, अब हमार माई बाबू दूसरे जगह बियाह करी, इनसे बढ़िया लड़की देखी, 1 साल इनके साथ हम मजा मारे, हम बियाह शादी हम ना करब। ओ, हेलो। बियाह नहीं इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। मजा मारने के टाइम पे, बगीचा में बुलाने के टाइम पे ये नहीं सोचे कि मेरी मम्मी पापा मुझे दूसरा लड़की खोज के देंगे, शादी करूंगा। अब मजा मारने के बाद बोल रहे हो कि मेरी मम्मी पापा दूसरे से शादी करेंगे, इनसे नहीं करोगे? कैसे नहीं करोगे? तुमको करना पड़ेगा इनसे शादी। प्रधान, प्रधान, हमार बात सुना। मतलब हम अकेले रे नाहीं पटा रहे, एक पटियो रही ना, मैंने देखत रहे, आँख मारते थे ना, मैं आँख मारते थे, चुप। प्रधान, एक बात सुना। ना, हम बियाह ना करब। ए बियाह ना करिए ना, ए बियाह ना करिए ना, दोनों जने ना कटवाई दा। सही बात। कटवाई डाला। तुम लोग मारो इसको। सरऊ नहीं तू कुत्ता है, हाँ। कमीना, बियाह ना करी कुत्ता हूँ। आ गई पर, आ गई पर, भाई ना बोल पाए। अब बोल। मारा कुत्ता, मारा। तोड़ देबे तब सरऊ। न करबे शादी रे? तू छोड़, तू न करबे शादी? एकदम से तुम पागल ही हो क्या? तुम्हारे लिए ना ग्राम सेवक के साथ शादी करवाऊंगी। ला प्रधान। खोज के रखी हूँ मैं, टेंशन मत लो। एकदम से हाँ। मार के टेर के दे सारी की। है, करोगे कि नहीं शादी? अब देखा प्रधान, हम एकर बाप है ना, बताई ना सकित कैसे समाज, कैसे लेस, कैसे देस, कैसे लड़के आवाज, कैसे ना, हम कुछ समझ सकित है। पकड़े रहो सारे की। मिला थोई सा, मिला थोई, मिला थोई सा। रोज, साल भर में एक साल से हमने मजा मारे, बियाह कैले भाई, इंटरेस्ट पहले से खत्म हो गया। हमने के वैवाहिक जीवन सही न चले, तू दूसरे से बियाह कैले, हम दूसरे से बियाह कैले। तब तक अगर हमसे प्यार के झांसा में फंसाया, बियाह न कर पाता, काहे बुलाओ था मिले खातिर? बोला, तू कुत्ता ना, पापी है, कुल है कुत्ता कोड़ी। सुनो, तुम शादी करना चाहती हो? हाँ, हमें दुनिया ने कटवाई मरवाई डाले तब सही रहे। शादी करवाना चाहती हो कि नहीं, वो बताओ। हाँ। काटने मारने का काम मैं नहीं लेके रखी हूँ, इतना पापी नहीं हूँ मैं। पापी ना है। शादी करना चाहती हो कि नहीं? हम ना करे चाहते, ये करे चाहते, लेकिन हम ना करे चाहते, हमें छोड़ दे, जय राम जी। तुम क्या, तुम्हारे पापा भी शादी करेंगे? एकदम खड़े रहो इधर। लड़की करना चाहती है ना, तो करना ही पड़ेगा। फोन निकालो। सरवा मोबाइल स्विच ऑफ रही, ओके चार्ज करके लेके चलाए मोबाइल, अगर हमार ना खुली होते तो बात ना भई होते, आज ना आए होते तो। हेलो? आज ना आए होते, फंसा ना। हाँ ग्राम सेवक, कहाँ पे हो? जल्दी से सिंदूर लेके आओ, शादी करवाना है। हाँ। अरे, जो पिछले टाइम हुआ था ना मैटर, जो मसला हम लोग हल किए थे, वही मसला फिर से हो गया है। जल्दी मेरे बगीचे में आओ। ठीक है। हमें सब पता चल गया। लो। हमें सब पता चल गया। तू इतना दिन से जो हम मजा लेत रहू ना, जान गया हूँ कि अभी चला जाई, हमसे बियाह शादी ना करी, तो पहले जनो तू पूरा प्लानिंग कई क्या हो, चलब जनो सबके बुलाए ले, तू हमने बुलाए हो, पकड़वाए हो, बियाह शादी करे, सारा नाटक तोहार बा, तोहार, सारा नाटक तोहार बाटे। हाँ। हम कुछ ना करे, ठीक बाटे, हमें झूठो झूठे ना कहा। एक बात जान ले। पता कर दे बाटा। एक बात जान ले, अगर तू आज हमसे बियाह करू, तो तोहे शादी के बाद दारू पी के मारब, और रोज मारब तोहे हम, मार के एकदम हलाल कर देब। मंजूर रहे, मंजूर रहे सारे। बतावा, मजा ले तो मजा ले, आई साल मजा ल है। अब कहा था बियाह न करब, सरऊ तोहरे जैसे लवंडी बहुत हाँ, कुल लड़के ऐसे ही होते हैं, बाबू, कुल लड़के ऐसे ही होते हैं। हे कक्का, हे। हाँ, प्रधान जी। प्रधान जी का थोड़ा सा इज्जत किया करो, मेरे सामने एटलीस्ट मारपीट मत किया करो। ठीक, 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 इज्जत एकदम। मेरा इज्जत घट जाता है। लड़के हो तुम जैसे तू बाटा। लीजिए प्रधान जी। हाँ। प्रधान, थोड़ा सा हमार बतिया सुन लिया। नहीं, कुछ मत सुनो। थोड़ा सा देखा, ई पंचवर्षी जौन हो जीती हम ने, अगली पंचवर्षी फिर प्रधानी आवत है, हमार बियाह जिन करावा, अगले पंचवर्षी में तोहे खूब चौचा कोड़ देवाई, भारी मत से तोहे जितवाई प्रधान। हमसे कर लेना बियाह। तुमको शादी करने का बहुत एकदम मन कर रहा है, फूद रही हो एकदम। प्रधान। क्या करना चाहते हो? शादी नहीं करना चाहते? नहीं, शादी नहीं करे चाहते। तुमको शादी करना ही पड़ेगा। वोट का लालच देना चाहती हो? मैं एक लड़की के साथ अन्याय कभी नहीं देख सकती। हाँ। करो शादी। हम बाप जल्दी। बिटिया। ए, कक्का, हाँ। सिंदूरदान करवाइए। सिंदूरदान करता रे। पकड़े है, पकड़े है, डाला, डाला बस खाली। अरे तू हम्मे छोड़ दे भगवान, हम तो घड़ी न बाटी करे बिदा। डाल ले। आड़ कर ले, आड़। गाना गावा रे बिटिया, बियाह होत, गाना गावा। डाल सारे, हम ओढ़ाए, डाल हल्दी कर। प्रधान जी गाना ना आवत ने। अब रोवा जी। डाल, डाल। अब हमारे पेचकस लिए मार भाच, भाच मार। अरे डालो जल्दी, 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 मुझे घर जाना है। हाँ, प्रधान जी, प्रधान इंतजार कर रहे होंगे मेरा। हाँ। ऐसा ना, अब लिया के जो, अब बिंदास है, जो। गोड़वा धरा, गोड़वा। अपने ससुर गोड़ धर, गोड़ धर ससुर के। खुश रहो। तब कक्का? अब जैसे लड़का गिरा रहे ना, वैसे लड़का फिर अंदर कर ले। हाँ। चलो, हम लोग का काम खत्म हुआ, चलते हैं। खुशी खुशी रहना, ठीक है? अगर कुछ भी हो, मुझे फोन करना। हाँ, जा। चला। ठीक है कक्का। ठीक प्रधान जी, ठीक, ठीक। तोहार बहुत बहुत धन्यवाद प्रधान जी। ठीक, जा। चल, हम लोग चली। अरे, दूसरे मैटर। बाबू। हाँ। ऐसे लिया जो घरे, जाने, ऐसे ना। सर सामान टेंशन जिन ले, सर सामान हम दे देब, टीवी, कूलर, पंखा, बेड, फ्रिज, जौन सोई में बेड है, वो दे देब, नीमन बेड देब। जौन बगैचा में डबल बेड ना बाबू? हाँ, डबल बेड। चल। एक बात और सुन ले। हाँ। बहुत गलत काम करे तू, बहुत गलत काम करे है। हमार बियाह करे के एको परसेंट मन नाहीं रहे, तू जबरदस्ती बियाह करा है। अब तू किरियाई जाबे, तू पाप कइ दिहे, पाप, बहुत बड़ा पाप कइ दिहे। चुप! किरियाबे तू, किरियाबे, तोरे गाँड़ी में किराना पड़े। तोरे गाँड़ी में किराना पड़े, तोरे मुँह में किराना पड़े, तोरे आँखें में किराना पड़े, सारे। हम पाप ना करे, तैं पाप करे, तैं। पापी है सारे, पापी है, पापी है, एक साल से तैं मिले आवत है, कहते पाप करे है, हम पुण्य करे, पुण्य सारे, एक अपने बिटिया के बियाह के तोरे संगे पुण्य कर दे हम। जाने, हम पाप करे सारे, तैं पाप करे है, तोरे गाँड़ी में किराना पड़े। एक बात और तो कान खोल सुन ले, हमरे घरे गस्ते देखाई गए, मारा भाग दी तो गोसो कर गए, जाने? सारे नहीं ते। ए, तहूँ सुन ले एक बात, हमरे बिटिया कौनो चीज की कमी ना हो पावे, ना तकलीफ हो पावे, ना कुछ हो पावे, जाने? अगर सुन गए हमरे बिटिया के तकलीफ भई बा, त आई मारा सारा, तहूँ मारा भागा भाग, तोहार हाथ पैर नाक कुल काट कुट ना फेंक देब। कहाँ ले जाने? अपने घरे। हाँ। अच्छा, कहत है, देखा, बियाह शादी कराई दे, अब ससुर होइ गए, अपने घरे लेके जावे। हमार बाबू बहुत खतरनाक आदमी है, कच्ची कहनी से मार गांड लाल कइ दे। तू अपने घरे रख ले, दोनों जने आराम से फर्स्ट क्लास। पागल सा नहीं ते। हम काहे रखी अपने घरे में रे? हमार तोर कोनो वास्ता ना हो, हमार तोर कोनो वास्ता ना हो, जाने? सरऊ साल भर मजा ले बाद कहा था कि हम तोहार दमाद हन, तू हमार ससुर, चला अपने घरे रख ले, घंटा रख, अपने बेइज्जती हम थोड़ू कराइब हम, अपने घरे ले जाके रख, जाने? चाहे जहाँ रखे के, चाहे कतौ भी रख, लेकिन रख। हमार तोहार कोनो वास्ता ना हो ना? कोनो वास्ता ना हो। कोनो वास्ता ना हो ना? ना, कोनो वास्ता ही ना हो। ठीक। हाँ, कोनो वास्ता ना हो। जितना हमें मारे रहे ना, ओकर कसर निकाल ले, एकरे बाद एकदम से पूरी तरह से वास्ता खतम। ठीक? हाँ। बियाह करा, जैसे उन्हने के मारे रहे ना, जैसे उन्हन के मारे है, वैसे तोहूँ के मारे। अरे, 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 मार ले सारे। सरऊ। मार ले बिटिया भी है, मार ले, मार ले। ए बाबू, मार दिया। भैया, वही घनिया मरचा लागत ने। लागत, ले चल, ले, ले। बाबू का मारा?